पनिया कहाँ हो गिरी ना। सुजानगंज में। कहाँ हो गिरी ना। वाह। हमरे यार के निसनिया कहाँ हो गिरी ना, हो कहाँ हो गिरी ना। द्वारे गिर कंगना, आंगन गिर किलिया, सेजरिया गिरी ना। वाह। हो सेजरिया गिरी ना। बस, ओके। पापा बतिया ली। का करे फोन? गिर कंगना, आंगन गिर किलिया, सेजरिया गिरी ना। वाह। हो सेजरिया गिरी ना, हमरे यार के निसनिया सेजरिया गिरी ना, हो सेजरिया गिरी ना। केहो पाँव कंगना हो, केहो पाँव किलिया हो, केहो पावै ना। क्या बात है! कि केहो पावै ना, हमरे यार के निसनिया हो, केहो पावै ना, हो केहो पावै ना। सासु पाँव कंगना, ननद पाँव किलिया, सजनवा पावै ना, हो सजनवा पावै ना। हमरे यार के निसनिया सजनवा पावै ना, हो सजनवा पावै ना। लड़के लेहब कंगना, झगड़ के लेहब किलिया, चिपक के लेहब ना। जरूर लइहे। हो चिपक के लेहब ना। वाह। अपने यार के निसनिया चिपक के लेहब ना, हो चिपक के लेहब ना। साथियों, बहुत सुंदर गीत सुना, बहुत अच्छा लगा। आपके चैनल का क्या नाम है? ममता गौड़ ऑफिशियल, ममता मुकेश कॉमेडी। जी साथियों, आपसे रिक्वेस्ट है, आप इनके चैनल पे जाइएगा, बहुत ढेर सारा प्यार आशीर्वाद दीजिएगा। बड़ी परेशान है अभी इस वक्त। इनके भी चैनल के साथ अभी कुछ ऐसा दिक्कत हो गया था, लेकिन इनके हस्बैंड जो समझदार थे, वो चैनल को वापस ले आए। तो आपको अपनों से ही बचना है, मैं बात नहीं कर रहा हूँ ये इनके हस्बैंड जी से बचना है, मतलब आपको जो अपने बहुत खास है, आपको उनसे बचना है, क्योंकि बहुत धोखाधड़ी हो रहा है इस मामले में। मैं देख रहा हूँ, आए दिन मेरे पास नए नए केस आते हैं। तो आपको हिम्मत से, मेहनत से, समझदारी और दिमाग से काम करना है, ताकि ऐसी दिक्कत आपके साथ ना हो। आप किस तरीके से वीडियो बनाती हैं? आप कैसन वीडियो बनावत हो? कैसे, यही अवधी गीत गाना उना गाय के। अच्छा, तोहू गाना गावत हो? हाँ। एक लाइन तू सुनाई दा। हम कौन लाइन सुनाई? अबे कौनो लाइन ना याद बा?